बाटे। हरदम बाप बाप जिन करा का ना, जनतू ना आए तू। तो तोहरा ये टेंटवा छोड़ कैसे मार। नंसी। का माई? अरे बिटिया, हमार देखा गोड़ हाथ बहुत पिरान, डोल नाई पावत है, है। काल आई रही, कुल कुरु बीन के ले गई है। कालो आई रही का? हाँ, आई जा देखिया आवत, कोनो तोरत नाई है फिर। अगर तोड़त ही तब? अरे जा, तोरत है तो पकड़ के लियाओ घर आके। जात ही हम। जा। छोली ले ई घास, काले आए रहे फलाने के मावा कुनुरुआ, चिचिहवा कुल मार फरा बाटई। थोड़ से घसिया छोली लेई, तो ओकरे बाद तोड़ ताड़ी लेई, तोप ताप को हिम लेके जाई, केहू देखबो न करत। ओ गजब घास बाटई इतना निक निक। चली थोड़ा थारा अबे केहू होए ना, अबे दुपहरिया तिजहरिया बा, सब सोवत होइहीं। चली थोड़ा से हुम लेहे आई, देखी कुछ फरा होए। केहू देखात बटबे नहीं किया, चली तोड़ी लेई का, केहू डेराई थे का हम। ये भगवान, केतना कूड़ कतवार बा, एतनी निक सेम फरी बा, अबे फुलान बा, फरी नाई है। हे, केहू देखत त नाई न, तोड़ी लेई पहिले कुनुरुआ, तोड़ी लेई थोड़ थार। ए, तू के हऊ? हे भौजी, तू हऊ? हाँ बिट्टी, का भा? तुम्हारो कलियो कुनुरु तोड़ के चली गई, आज आए तोड़ाई। अरे बहिनी, केस तू ओमन बिलिया में से निसरत हऊ? का करी? चोरा ले तू। ये हाँ, अब हाँ, ये देखत रहे, घास रहा बिट्टी, घास छोलई आए रहे। अच्छा, ला पदेनी फेंक के कुनरू झपटाई। अब कुनरू ना झपटत रहे, वैसे ही आए रहे। आवा बाहर में, आवा के सोमन ओलियान हऊ। हाँ, आवत है, जाऊ मत कटाऊ। हाँ, हम जात नाई है। आई हो दादा, भला तोड़े ना रे, हथवा लगाए हो, बेइज्जती हो जाती। कलिए तू आए रहो तोड़े ने? नहीं बिट्टी, हम ना आए रहे। तब कैसे आज फिर आई गए रहू तू? वो आई गए रहे, देखा था बड़ी बड़ी घास बा, हमके नोच नाच ले, तोहरे गोरू ना आई हैं, वही बिन चली आई रहे। ऐसे फेंकिन खुरपा खुरपी, चला कुलरू तोड़े, हम नाई पाई तो कहा दिन नाई आए रहे तोड़े। अरे त कैसे ऐठत हऊ बहिनी, इतनी छोट के हऊ, बड़वारन की इज्जत करा करा, कैसे इतना ऐठत ही हऊ? का हम अम्मा बुढ़ाई गई इनका, तू ऐसे हमेशा उबू तोड़े? ओइसे इनके घर रोज झगड़ा होत है, लड़किया से पोल लेई। उनकर बड़की पतोहिया बहुत शिकायत करत है। पर बरात हऊ। आवा बिट्टी छाए, बड़ा घाम लागत, आवा। छाए चला बे माई, बतउबो करा। का बतउबो बहिनी? बैठा। मन तोड़ू हमार कुनरुआ। हम कहत रहे ना, केहू, अरे मोरी माई, तोहरी केतना ढील परब रानी। हाँ, चला तू जाई दे, हमें नाई बा ढील। अरे बिट्टी, तू हमरे उनकर सहेली हऊ दीपक ना? हाँ। हमरे बिटिया हईन दीपा। त हम का करता है बिटिया? का तू ललचाई हऊ का? काउ ललचाई है, काउ तोड़ी ली है, इतना ललचाई, ललचाई कहीं आवत। बिट्टी हो, तोहार मम्मी तोहार सेवा नाई करतीन का? हाँ, चल तू जाई दे, बहुत सेवा करत हिन। केस इतना खबुआत ही हऊ? खबुआत है। कुमार कुनरू तोड़ ले जात हो, कोई हमरे घरे बनत नाई। तू हमरे लगे जा, हमें दिन बता, हम बहकत थोड़ू ना। आज चोरी पकड़ाई के बात है, सफाई देवे आए, हम ना छोड़ौती। आजकल के बिटिया हम अपने दादी के कुल बताइब। लड़त यहाँ इन हमसी बतावा, बित्ता भरे कहीं इतना गचर गचर गाला चलावत है। बहिनी, तू बड़वार होबू, तोहार ठेकान कहाँ लागे? जाए, आज के बाद आओ मत हमरे खेते में। जात ही आई बहिनी, तोहरे दुआरे वैसन थूकई आई, आवे के बाद करत ही हऊ। रच के खेते में का ओलियाई गे, मार गचर गचर कई के बहाई देत ही। ए नहीं, रोज सबके खेते में जाके तोड़त हिन। आज हम अपने दादी बताइब कि दादी और नहीं नाई के भौजी तोड़त हिन। चल सही बताइब, आज चलत ही बताइब। हे माई, हे माई। हाँ बिट्टी। ये बताई, जो जुगनू बहू है ने, हाँ। ये झगो लिपस्टिक लगाई के आई रही ने, ऐसे हंसिए जौन कुल ले रही ने, फेंकिन, हमरे कुनरुम झपटत रहिन। हम झमोड़ा में बैठी रहे, उठ के कहे, "हमार काहे तोड़त हऊ?" अरे, तोसे कुछ कही नहीं ना? कहत रही त हम मम्मी सेवा नहीं करते, ढील ले हरते रहे, वो ढील पड़ा बा। अरे, कहे तो ही सेवा कैली हो तू, है बड़ी सेवा करवार भाई हो। कहत रही तोहरे दुआरे के थूके आए। हे माई हो, हाँ। अभी इधर गई न जाए, देखा मैं अपन उपरिये न चढ़ाई ले। इहार के हर? अपने उपरिये कोनिया गई है। चल अच्छा जाते हैं, वहाँ देखत। अब गोड़ पिरात बिटिया कैसे जाए? चल अच्छा जा, अगवा चला देखा तो हम आवत है। हाँ, आवा। जा। कैसे उतरी? अरे माई रे। चला, चली देखी। अरे बाप रे। केहू देखात त नाई बाटे। रच के काव गए तोड़ा, हम सोचे दू ठे कुनरू तोड़ी ले आई। गजब एंकर बिटिया बा, लगा त चपर चपर बोले। बित्ता भरे खाइन इतना जबान लड़ावत हैं, बड़ी होई जहाँ बियाह शादी होए ना, हमें लागत दिन दुपहरे भगाई उठी हैं। थोड़ से लकड़ी तोड़ी ले, इतनी टाइम के हो जाए और ओकरे बाद देखा जाए। हे, हे भौजी हे। ढकला जाओ, ढकला जाए। हे देखा, ज्यादा बोलत नाही, ज्यादा बढ़ी जाती हौ, समझू कि नहीं? अबे वो कुनरू खतम पकड़ा लू भाई के। हमें झोंकबो। मैं ढकेल दूँ, मैं गिर जाऊँ। हमें झोंकबो, हमें झोंकबो, माई हो। हमें झोंकबो, हमें झोंकबो तू। हे माई। आओ, भौजी के पकड़े है, चोरी करत है, जल्दी। अरे माई, अरे माई हो। अरे, पहिले नहीं ते। हे देखा, तनी होश में बोला करा, समझू कि नहीं? हमारे बच्चे कैसे पटकत है? ये लकड़ी तोड़त रही। अरे मोरी माई। रच के तहर गाय खेते में हुआ जर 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 तहर नातिन का दस ये सिखावत हूँ का? काहे ना सिखाई? हाँ? तू जाए के हमार नुकसान करबो, हमार बिटिया सीखे ना। तोहार बिटिया सीखे, ई लकड़ी तोहार है, तोहरे बाप का, तोहरे जमीने धरा बाटे। हदम बाप, बाप जिन करा का ना, जंतु ना आए तू। तो तोहू डंडा जिन देखावा करा, समझू ना, ये डंडा छोड़ कैसे मुंह में भर दे। मारो जिन तोहरे मुंह में भर देबै, हाँ। हाँ। देखी कहाँ ठेकान लागत है, इतना लड़त यहू जवन। अरे, तो का तोहरे घर जाए का? दूसरे देखिए, ये अपन में ले ली है। और तै कैसे हमका ढकेल दिए रे? कौन तोर पिए रे? ओसे लड़ू तो जिन होते ही है, कैसे थोड़ी है। तो आज मन ज्यादा बढ़े, वहाँ गऊ कुनरू चोरे आऊ, यहाँ आऊ लकड़ी तोड़े। काई की तोड़े रहे, देखे रहू, हमें तोड़त कई खाली कह देत हऊ, तोड़े रहू, कई तहा कुनरू तोड़े रहे। हमार बिटिया तो देखे रही। हाँ, तहार बिटिया तोड़े रहो। हम देखे रहे, हम देखे रहे। अब भाई मारे तार मोहने फाड़िए, लड़किया हऊ बोलत ना है, जेकर मतलब जिनका पारे चढ़िए, ए माई, देखत हऊ, है ये खुरपी ले रही, ई ऐसे देखिन कुनरू खुरपी ले आई त घास ना ऐसे फेंक के, ऐसे कहीं झपटई तोड़ई। पता वाल, ना माँ बिटिया पहुँची त आज जो रहा, गलती के हुई, चुन्नियों पर चार लात मारे होइत ना, तू सही हो जातू। मारे हो तू? चला, आओ, मारे पता लागे। ये पढ़े लागत, तोहर बाप महतारी तोहे पढ़उबे नहीं करतेन, बाजे सीखे हो। पढ़त हो तू ना, ऐसे बचतू ना, ये सब सिखाए रहा। हम सिखाए, भले सिखाए है। काहे जाई होता है, ई बाग साझे में हवे, तोहरे नाई है अकेले, कैसे तू हमें भगाई देबू? तोहरे साझे में बा? नाही, तोहरे में बाटे। तोहरे में बाटे है। अल्लू बल्लू सबके त हवे, इकट्ठे हम सबके ही में कहीं बाटे। अरे अल्लू बल्लू खो चाहे निपोरौ खो, आधा हमारे है, तू यहाँ जा। निपोरवा, तू बहुत ज्यादा ही बोले लगी हो। देख ले, तू हमरे किहाँ ना आया, तू कबो तेल नूना नहीं। नहीं, नहीं, आओ, लहसुन धनिया पिसान घटे ला, पस्थरिया लेके आई है, बहिनी, मेरे पिसान घटब। अच्छा, जा, चिल्ला जिन जा। आओ, चिल्लाए हैं। चिल्ला। और देखे तू, आओ तू ना, तब बताई तो है ना। तू का बताऊ है? तो हाँ, ये बताओ दे, हम बैठी रहब तब ने, अब तू बतावा। बाजत यहीं ढकेल दीन है। आदत खराब तो है। ये है, बतावा, हमार कुल बीए बिसा कुल कचन्नावत हऊ है, तोरे को बुद्धि बाटे है। बतावा, आम एक पेड़ लगाए है, हेया लगाए, आइन कुल कचर फचर के तोरे लागिन है। चल, चल बिट्टी, चल।